देखो मने हाँ, हम भिनहवे फोन लगाएन है कि आज तू हमरी घरी चली आओ, लेकिन अबहीं ले मैं देखानी नाई है कि देखाई जाए। कहाँ यस कवन गढ़ तूरत हैं दादा? हमार तो यहाँ चुरकी मा परानी है, उनके कुछ समझी मा नाई आवती है। निबिया बैरनी हवा चली राजा, कैसे को मिलन हुवै रे। निबिया बैरनी हवा चली राजा, कैसे को मिलन हुवै रे। तुहरा मिलने राजा गइली बगियावा, तुहरा मिलने राजा गइली बगियावा, उहवा ला कोयलिया बोली बोलै राजा, कैसे को मिलन हुवै रे। उहवा कोयलिया बोली बोलै राजा, कैसे को मिलन हुवै रे। निबिया बैरन हवा चली राजा, कैसे को मिलन हुवै रे। निबिया बैरन हवा चली राजा, कैसे को मिलन हुवै रे। तुहरा मिलने राजा गइली सड़किया, तुहरा मिलने राजा गइली सड़किया, उहवा लड़िकवे गुअली खेलै राजा, कैसे को मिलन हुवै रे। उहवा लड़िकवे गुअली खेलै राजा, कैसे को मिलन हुवै रे। निबिया बैरन हवा चली राजा, कैसे को मिलन हुवै रे। कहाव झिनका, तू हमें फोन लगाए कर बलायु रहा? हाँ, हाँ, बलायन रहा। यह लंगिया आवत हम बताई तो है। का हुवै, कौनो गलत बात तो नाई भई है? ऐं? हमारे अम्मा कौनो गलत तो नाई कहिन है तुहैं? बतावा, काहे खातिर तू हमें फोन लगाए कर भिनहवे बलाए हयू? देख लिया बनवारी, तोहार अम्मा कहत हिन, अगर हमरे लड़िका से बियाह कइ लेबू, त हम अपने घर के चौखटा नाई नांघै देबै। त बताओ, आखिर हम कौने घर मा जाइब, ऐं? जाए रहा यार, काव तू एतना टेंशन लइके चलत ही? अरे जवन बप्पा हमार दूसरका बियहवा किहिन नाई रहा, जानत हिउ कि नाई जानत हिउ? अभी ले हम तुहका पूरी बात बतइबे नाई किहन है अपने घर के बारे मा, तो का जान पइबउ? जवन हमार बप्पा दूसरका बियहवा किहिन नाई है, लइके आइन ही, हमार सौतियरी अम्मा जइहिन नाई, वही हम्मा एतनी मानत ही, एतनी मोहात ही कि अब हम तुहसे काव कही, काव कही। अगर जो कहूँ तनिक भर कहि दियबै कि या सौतियली अम्मा हमार मुड़वा पिरात है, तो वह तुरंतै दौरिहैं लइके तेलवा कटुरियवा मा, हैं? और हमार महतारी ही कि वही सुन के बगलियाई जात ही। तो तू अपने सास पर ध्यान न दिहो, जवन सौतियली सास नाई ही, वह पे ध्यान दिहो। ऊ जतनी बात कही, उतनी पूरी बात सही रही, समझियो? और हाँ, कनवा उटियर के सुन लियो बतिया। हम कहि दिहन है कि तुहसे बियाहवा रचाइब, तो बियाहवा रचाए के रहब, समझियो? हमरो नाम बनवारी है। हम अबहीं ले चुपाई मारे बैठा रहत रहन हाथे फाथ धई के, लेकिन अब हमसे जवानी के माहौल नाई बर्दाश्त होत है। तब हम अपने सौतियली महतारी से पूरी बात बतायन है, त हमार महतारी कहिन है कि नाही तू बियाह कइके लावो, ओकरे बाद मा यह जवन घर मा आला करम होत है, हम करे खातिर तैयार रहबे। ठीक है बनवारी, तब नाई है अपन अबहिने फल फलदान करवाए दियो, ओकरे बाद मा बियाहे के दिन पक्का करवाए दियो। हाँ, फर फलदान तो होई के रही, लेकिन नहीं, वही बियाहे मा फर फलदान होई, जवन कुछ देवे लेवे के रही वही अपन दई लई के अपने घर मा कई लेबै, समझियो? इतनी टेंशन के बात नाई है। हमार सौतियली महतारी हमरे महतारी से बढ़ के ही, इतना जान रखियो। बहुत मानी, बहुत मुहाई। तुहुका यह नाई कही कि या बच्चा जाए के तू नला पे गोड़वा धोई लियो, समझियो? और ज्यादा दुख परी तोहैं तो अपने सास से ना कहो, जवन सौतियली सास ही वहाँ उनसे कहबू तो पूरी बात के तमन्ना पूरा करिहैं वही, समझियो? अब हम चलित हन, नाहीं त तोहार महतारी देख लेई त यहै होई कि दमदा हमार रोजै रोज आवत है हमरे बिटिया से भेंटाए, कहूँ ई ना होए उल्टा सीधा काम कई जाए, समझियो? बहुत दुनिया मा सब अइसन गलत सोचत हैं। अब हम जाइत हन झिनकना, तू आपन ख्याल रख्यो, खाए पिए के मोटाई जायु। ई नाई कि ऐसे सुपटही निहाइन बनी रही। जब मोटान रहबू, तब तोहरो आरामदायक रही, हमरो आरामदायक रही, समझियो? एतना बात तू अपने अचरा, धोती के अचरा मा जौन खूँटा नाई होत है, पनहट मा, वही मा गठिया लिहउ। काउ कही, महतारी हमारी ही त तनको मनतै नाई ही। मेहरारू से हम दिल लगाएन, परियम किहन, लेकिन देखो मेहरारू हमसे बियाह करत ही कि छल कपट कइके केहू दूसरे लगे जात ही। लेकिन भगवान तब कहत हैं कि बनवारी, तोहार वही लड़की से बियाह होई जवन खूबसूरत ही, त एकरे खूबसूरती मा कमी नाई है, त चाहे जैसे एकर पीछा करे के रही, अब कइ लिया बियाह तब कौनो दुख नाई रही। ओ माई, माई हो! का हुआई हो? के बनवारी? आओ यही लगे आओ बाबू, का हुआई? अरे बप्पा हमार जवन दूसरका बियाहवा लइके आइन है, उ महतरिया हमार कहाँ ही? आय? कहाँ ही बताओ हमें, हमें वनही से काम है। का हुआई भैया झिनकू? कवन काम लाग गई तुहें हमसे? हे माई, हम यहै बतावे आयन है तुहसे कि हम बिहाने मेहरारू लइके आइत हन और जवन पूजा केर सामान हुअत है, तवन एक ठो पन्ना मा लिख के दइ दियो, हम सारी सामान लाइ के तुहें दइ दियई, समझियो? और हमरे मेहरारू के इज्जत मा कौनो कमी ना दिहौ। ठीक है बच्चा, ठीक है, पैदा भले नाई किहन है, लेकिन दर्दिया कुल जानित हन कि कैसन दर्द हुअत है, समझो? तोहार महतारी हिन कि पैदा किहे हैं, लेकिन वे दर्द नाई समझत ही केहू केर कि दर्द समझ जाए। तू लइके आवो दुलहिन, ओकरी बाद मा हम पूरी इज्जत, पूरी खातिर करब उनके साथे। कौनो वन्हे दुख नाई होई कि हमार सास हुए कि सौतियली सास हुए, समझो? तू बियाह कइके मेहरारू चिकने चिकने लइके आओ अपने घर मा, समझो? यतने मा हमार भलाई है। और तोहार महतारी माने चाहे बाबा भवानी मा जाए, उ भतार काटी जब हम्मे देख के नाई सधान, त अपने पूत पतोहे का देख के काउ सधाई? बनवरिया, एक बात तै सुन ले, अगर हमरे खिलाफ तै यह घर मा मेहरारू लाई के बैठइबे, त तुअर पकड़ के टंगरी हम फेंक देब, जाए के वही नाला मा गिरबे, समझे? बगैर बताए त कैसे कहे कि हम बिहाने मेहरारू लाई के घर मा बैठाइब, हैं? बताओ, ना चिट्ठी, ना चपाटी, ना फोन, ना फान, ना हाल, ना चाल, ना जात, ना पात, कौनो चीज के पता लता है ये नहीं है। लाई के दहिजरी पुतौ ऐसे मनमानी के मेहरारू बैठावे जाती हैं, हैं? बताओ हमें, जहाँ तोका बिलगाई, वहीं लइके जाए अपने मेहरारू का रहे, लेकिन यह घर मा लइके आए भर ना, इतना सुन ली है। हे माई, बप्पा बियाहवा किहिन हा त तुहसे पूछ के किहिन हा? बताओ हमें कि जब हम तुहसे पूछे जाई, जब हम बियाह खातिर कहत रहन कि माई अब हमार बियाह करवाए दियो, अब हमसे नाई रहा जाती है, लेकिन तू हमारी बात नाई सुनत रही कि हमारी बात सुनी लियो। अब आज घड़ी काहे खातिर तुहें दुख होत है? हम अपने मन पसंद का बियाह करित हन। देख लियो छोटकी अम्मा, एन्हे डांट दियो, नहीं तो ऊ झापड़ मारब कि इनका मुँह पीछा घूम जाई, समझियो? समझा दियो एन्हे। तोहरी चर्बी चढ़ि गई ही, बाप मरि गवा, हाथ गोड़ पसरि गई है तोहर। जवन भाई भौजाई कहत हैं वतनी काम करत हिउ, और आगे काम करे खातिर नाई सोचत हिउ। हम मेहरारू लइके आइब तो बिहाने लइके आइब। देखो, तू मैभा महतारी हो, समझियो? सौतेली, जेका कहा सौतेली, तू हमें जनम नाई दिहू है, लेकिन एतना ज्यादा हमार परवरिश करत हिउ, लेकिन एक हमार महतारी ही कि तनिको भर पीछे के लंग से नाई ताकत ही कि पीछे के लंग से ताक दिए। अगर गोड़ हाथ पिराई लागत है तो सुन लेत ही, सुन कर बगलियाई जात ही। ई नाई कही कि हमरे लड़कवा के मुड़वा पिराती है, हथवा गोड़वा पिराती है, त लाओ तनी सर सुहराई देई। तो बताओ, जिंदगी भर हमार के ताबेदारी करी? आय, काहे नाई बोलती हूँ? अच्छा चलो भैया बनवारी, कौनो बात नाई है, तू लइके आवा दुलहिन, ओकरे बाद में जवन कुछ करे के होई, जवन हम करे खातिर तैयार रहब, समझो? वनके बाती पर ना जाओ, चुपाए जाओ हो। बड़का काहे इतना बोलत हियो, हैं? लड़कवा के काहे दुखी करत हियो? अपन कहते ही बियाहवा करे खातिर तब लावे दियो, तुहू के आराम मिल जाई। तै तो चुपैया मारे रहे, हमार मरद छकाए ली है, हम कौनो करम के नाई रहि गन, कौनो काम के नाई रहि गन, अब हमरे बचा काउ है, हैं? बताओ हमें, काउ हमें बचा है? जौने लेखा तै बात करत ही से। अरे एक चलो कि हमार बस नाई चलत है भतारी काटा, नहीं तो तुमका हम घर मा महकी निकाल देई थे। यतना तोहरे हिम्मत नाई है, समझियो? अब ज्यादा मुँह ना खोलावो, जवन लड़िकवा करा चाहत है वही करे दियो, नहीं तो बहुत बुराई हाल करब तोहार। जहाँ भर बैठी हो वहीं भर बैठी रहो, खड़ी रहो, देखा करो आँख पसार के। ए छोटकी माई, छोटकी माई, छोटकी माई हो। आई थन हमार बच्चा, आई थन, ज्यादा चिल्लाओ ना, आई गन। सारी सामनवा एक जगह लगावे दे दादा। लाई गए दुल्हनिया, तू लेके आयो? अरे छोटकी माई, कबले हम दुआरिया पर खड़ी हन, लेकिन तू निकरते नाई है बहरवा। कि लाओ बहरिया निकर के देख ले, केहू आए ना होए मोहरिया पा। बताओ। अरे कहाँ रह गई हो छोटका? ए मझिला, मझिला हो, छोटका, अरे हाय देखो, हाय देखो, का लइके आई है हमार बेटउआ। केतनी सुन्नर, केतनी नीमन है दादा। ए गावा बहिनी, तोहरे काहे दिया रखी है हिउ, हैं? बताओ हमें, पतोहिया हमार केतनी गरहुआत होई। अरे कहाँ रह गई हो? तोहार माई कहाँ रह गई, हैं? का करबा बड़की बूढ़ा, जब उनके महतारी तुहैं जनतई मानत नाई ही, तब लड़िका के का जनिहैं मानिहैं? और जवन कुछ आला करम करे के हुए, तवन करो। दुलहिन उतारो, लइके चलो अपने घर मा, समझियो? अब देरी ना करो। हाँ, पहिले गावो, एक ठो दुलहिनिया उतारी तहन, ओकरे बाद मा तू गावो। धरिया चढ़ाए आयन है, पहिले गा लिया, ओकरे बाद मा त फिर परछी तहन। हला बाला, हला बाला, दुलही चलत ही वही, हरुआ हवा के रे जनमाले। हला बाला, हला बाला, बियटी चलत ही वही, हरुआ हवा के रे जनमाले। ओहो ठुमका ठुमका मोरा बियटे चलत हैं, वही राजुआरन के जलमाला। ठुमका ठुमका मोरा बेटवा चलत है, वही राजुअरवा के रे जनमाला। हला बाला, हला बाला, दुल्हा चलत है, वही हरुआ हवा के रे जनमाला। हला बाला, हला बाला, दुल्हा चलत है, वही हरुआ हवा के रे जनमाला। ठुमका ठुमका हमरी बियटी चलती है, वही राजुआरा के जनमाला। ठुमका ठुमका मोरा बियटी चलती है, वही राजुआरा के जनमाला। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ तो सासू, ओ तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ तो जेठनी, ओ तो जेठनी है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। ई के हुए बनवारी, एतना जे गावत ही? अरे जानत नाई हियो, यही हुए हमार मइभा महतारी, जेका कहत सौतेली, तौ महतारी से बढ़के सौतेली महतारी हुअत हिन। एतना दिमाग मा बैठाए रह्यो, हमार महतारी ओतना नाई ध्यान दिहिन है, लेकिन ये महतारी हमें बहुत ध्यान दिहिन। यनही के देखो, महतारी हमार नाई आई ही, और जवन दुलहिन उतारे कर भई है, आई कर पहुँची ही। यनके सुख मा तू राज कइ लेबो, लेकिन हमरे महतारी के सुख मा राज नाई करे के नसीब होई, समझियो? दिन और रात तुहैं वहै भांडी घसे के परी, वहै चूल्हा चौका करे के परी, और कुछो नाई बिलगाई हमरी महतारी के। लेकिन बड़की बूढ़ा, माने के परा कि आपन माई से बढ़ के सौतेली महतारी हुअत हिन। अबहिं ले हम नाई जानत रहेन, लेकिन आज हमारी आँख खुल गए कि अपने माई से बढ़ के सौतेली महतारी हुअत ही दादा। हाँ, ए ललका दखिनाही, दूनो जनी सुन लियो, खाली हम अपने कोखिया से पैदा नाई किहन है, 9 महीनवा कोखिया मा नाई राखेन है, लेकिन पूरी दुख, पूरी दुरमई सहित हन। पूछ लिया हमरे बनवारी बेटवा से, केतनी हम उन्हें सेवा सत्कार देइत हन। लेकिन बहिनी, अब दियर ना करो, घमवा मा दुलहिनिया खड़ी ही, सारी हथवा गोड़वा करिया करिया पर जाई, तो नाई नीक लागी देखबे मा, समझियो? अब दियर ना करो। अरे पचन घरा मा उतार के लाई चलो दुलहिनिया के, ओकर बाद ना हम थरिया चढ़ाई के आइत हन। और कुल कमवा यहन के होई गई है। और हाँ, तू ललका बहिनी तनी हमरे पतोहिया के पानी पिया दिहो एक गिलास, देखे भुलायो ना, वही डब्बवा मा शक्करवा रखा है, घोर लिहो नीबुआ पानी और घोर के दे दिहो, पी लिया।